अरे बाबू, तोहरे घर के पिछवा यही केरवा में हम बैठा है, ये सोचत है सुनसान होई तब आई। चला आओ ना हमरे घरे, केहू ना है बाबू हमरे घरे, केहू ना। बूढ़ा गए हैं न कूड़ा कचरा फेंके, और बहिनी लोगन गए हैं बाजारे कपड़ा खरीदे, चले आओ ना। चौरावा कै परगे बा, अब आपन काम हम निपटाए के चला जावे तो हमहू आए जाए, पता चले हमारो ही कचरी होई जाए। नाहीं बाबू, अबहिन उनके सबन गइन है बाजारे, अबहिन सामान वामान ले, कपड़ा उपड़ा खरीदिए, टाइम लागी, अभी कम से कम 1 घंटा लागी है। तू जल्दी चला आवा, नाहीं तब केहू ना केहू आए जइहें। नाही बाबू नाही, एक दाईं ऐसे हम आए रहे घरा में, फंस गए रहे हम, ऐसन ऐसन जगह मारे रहीन है कि जौन है अबहिन तक हमरे याद बा, अबहिन तक सोच ले तो पिराए लागत है। एक काम करा, तू यहीं बहरवा चली आवा, यहीं अकेले बा खेतवा में, यह जौन है दूर दूर से देखात है कि अगर केहू आवत है कि ना आवत है, पता चलत है, तू ही चली आवा। घर में आए जाइत है तो निकरे के दाव ना रहत है, कौने ओर से निकरे। तब तू कैसे हम्मे लइके चलबो? तू कहा दो कि हम तुम्हें बहुत मानी थे, हम तुम्हें लइके चलबे। कैसे हम मान लेई कि तू हम्मे इतना मोहात हो? मोहाइक तो मोहाइत है, मोहाए के का मतलब कि आपन जनवा गमाइत है कि अपने जनवा को तो ख्याल रखे के बा, जनवन रही तो मोहाइक तुम्हें का करबे? एक काम करा, तू निकला, आगे आगे चला, पीछे पीछे हम आवत है, केहू के शक ना हुए। अच्छा रुका, देखी ते हमरे बूढ़ा कहाँ गईन। अरे खाना वाना बनायो कि बूढ़ा के मोहात हो? बहुत मोहाए लाग हो बूढ़ा का। दाल चावल सब्जी रोटी बनाए, अभी ये दूध उबालित है। तब वहीं दूधवा उबालियो तू, बूढ़ा खातिर दूध उबालत है, इना कि जौन है चली नहीं करी, आवा तब वहीं बनाए खियाए हम मेर मेर के। पुरनिया आदमी हुए, अगर दूध उध ना देबे, उबाले ना रहिबे, तो जौन है का खइहें? दवाई वाई दिए के परत है, कुल तो देखे के रहत है। तब इन्हें बूढ़ा के देखबू तो कैसे चलबू भाग के हमरे सथवा आए? बूढ़ा बूढ़ा के छोड़ा, चला आवा भाग के चला हमरे सथवा। ये बाबू, हम अपने बुढ़िया के बहुत मोहाइत है, बाकी जौन हमार देवरान जेठान है ना, दू कवरा खाए बिना मार डरिहे हमरे बुढ़िया का, और हमरे बुढ़िया हमें बहुत मानत ही। हमसे ज्यादा मोहात हिन तू, हमसे ज्यादा? रात रात भर जाके तुमसे चैट कर के बतियाइत, हमसे ज्यादा मोहात हिन तोहरी बूढ़ा तू है। तू खाली रतिया के चैट करके बतियाते हो ना, लेकिन अगर हमार मूड़ तनकी पिराई जात है तो हमरे बूढ़ा हमरे मूड़ तेल धई के दबावत हिन, बहुत सेवा करत हिन, कहत हिन तू हमार बहू ना बिटिया हो। बताओ कैसे छोड़ के चली आई उन्हें हम? बूढ़ा कै दिन रही है तोहरे साथ? हाँ, चलो चलो हमरे साथ निकल चलो, बूढ़ा बूढ़ा छोड़ो। बच्चा, कुछ बनाए हो तो ला दे दे, खाई ले दी, दवर दर दवाई ओके बाद खाई ले। हाँ, अब मखनवा बन गवा, बैठा हम परसित है। ये बिटिया, खाना बाद में परसू। चल रहा पर से चाट समोसा फुलकी लेके आई, पहले उतरे कमरवा में रखे, पहले जाओ का खाई लो तब खाना निकालियो। अम्मा का जानी काहे हमार कुछ खाए वाए के मन ना है। का बा बिटिया, कौनो बात है का, कौनो परेशानी है? हाँ अम्मा, बहुत परेशान है। मान ला अब्बे हम ना रही तो तोहर देखभाल किया करी है? एक काम करा बच्चा ना, का बताई, ये घर में सबसे ज्यादा तू ही परेशान हो। और तो सब खुशी मन से रहत ही, लेकिन ये घर में सबसे ज्यादा तू ही सताए गए हो। और जहाँ तू ही परेशान हो रहत ही, एक काम करा, जैसे तैसे तोहर मना काहे निकर पावा, निकर जा। हमार कौन, हम तो जैसे तैसे काटे हैं, और थोड़े दिन और बचा बा, जैसे तैसे काटब। ऐसन है अम्मा, तू हमरे बारे में इतना सोचत हऊ, हम तुम्हें छोड़ के कहूँ ना जाब, कहूँ ना जाब। ऐसन है बहिनी, तोहार दुख हमसे देखा ना जाता, वहीं बहरवा एनी तुम्हें अगोरता हूँ खड़ा होई के कब से। जाओ तू चली जाओ बहिनी, चली जाओ, कम से कम दुई कवर सुकून से खाबू तो। अम्मा, तुम्हें पता है सब? हाँ बिटिया, हमें सब पता है। हमें तोहरे ऊपर पूरा भरोसा है, जौन तू करबू नीके करबू, बेकार ना करबू, हमें तोहरे ऊपर पूरा भरोसा है। अम्मा, तू हमरे बारे में इतना सोचत ही, वो हम कौन कौन प्लान बनाए लिहे रहेन है, हम का का सोचत रहेन, अब हम लेकिन तुम्हें छोड़ के ना जाबे अम्मा, अब हम तुम्हें छोड़ के ना जाबे। जब से बुढ़ऊ मरा है ना, तब से तुम्हें जौना देख के उनके दोनों जनी बहुत जरत हिन। अब हम तुम्हें छोड़ के ना जाब, अगर हमहू छोड़ के चली जाब तो तोहरे सथवा किए रही। अब हम ना जाब अम्मा। हेलो, अरे कितना देर में आइबू? कब से हम यहीं खड़ा होई के अगोरत हई। हेलो, हाँ, हम कहा था एक काम करा, तू अगोरा ना, तू जा, चला जा, हम अपनी अम्मा के छोड़ के कहूँ ना जाबे। सुनो, ज्यादा नौटंकी ना देखावा, तू ही जौन हमें बुलाए रहो, अब कहा था कि ना जाइबे बूढ़ा के छोड़ के। हम बूढ़ा के छोड़ के ना जाबे, तू जा, जाना चाहे जौन कहा, बूढ़ा के हमरे अलावा केहू ना बाटे, तुम्हें तो हमरे के नाई बहुत मिल जइहें। और हाँ, एक बात और सुन ले, अब हम तोहरे बहकावे में ना आइबे, आइ गए रहे ना तोहरे बहकावे में, लेकिन अब अपने घर का मान मर्यादा, अपने सास ससुर का मान मर्यादा, अपने माई बाप का इज्जत छोड़ के हम कहीं ना जइबे। ठीक बा, ना आइबू ना, जितना कुल बतियान हउ, कुल जौन हम मोबाइल में रिकॉर्ड किए, यही दिन खातिर रिकॉर्ड किए। अब आइब तोहरे बूढ़ा के सुनाइब, और जब मरिहे चार लात ना, तब तोहरे समझ में आई। हम जानत रहे एक दिन ऐसे नौटंकी करबू, यही मारे कुल रिकॉर्ड किए है। तू चिंता ना करो बहिनी, हम तोहरे साथे हई। ए नककटउ, हम तोहार कुल बतिया सुनत हई, और हमार बिटिया ना तोहरे जैसन अकलमुँहा के साथ जाए वाली ना है। अरे ये बूढ़ा, पतोहे के बिटिया बिटिया किए हउ, इनके कुल जनतिउ ना है, जनतिउ ना तू अबहिन कुल। हाँ, हाँ, उ हमरे बिटिया से बढ़ के है हमार पतोह, हम जानित है, जानिउ। कलमुँहउ, तू हमार बात रिकॉर्डिंग करत रहा, बात। आ उ तो कहा अच्छा भा, ऐन वक्त पे हमार सास आइ गइन। नाहीं तो तू लइके जाते, हम हमेशा अपने पाँव के जूती समझते हैं। और हाँ, अगर आपन भलाई चाहेउ तो हमरे गाँव के इर्द गिर्द कहीं नजर ना आयो, नाहीं तो बहुत बुरा होइ जाई।